अरे बप्पा हो बप्पा। हे बाबू। का रे, कैसे टोकत है? बजारे जात हा कि कहीं जात हा गाय भैंस देखे? टोक दू तू पहले। हम कहत रहे अगर बाबू बजारे जात होवा न, आज जन्माष्टमी हौ, हम भूखी है। हाँ। त हमका तनके फल फ्रूट चाहत रहा। देख, हम पहले तोका बतावत हई, एने कुल हमें मालूम नाई बाटे फल फ्रूट के बारे में, हम ई कुल नाई खाइत। अरे बाबू, जब तू जाबा न बजरिया में खुदई लाग रहत है, 5 किलो आम लेहे आया, 5 दर्जन केला लेहे आया और 5 किलो न सेब लेहे आया। और कम से कम बाबू, ज्यादा नाई तोसे कहत है, 7 किलो अनार लेहे आया, बहुत दिन होई ग खाए। अरे बप्पा रे बप्पा, कौने पेटे में जाए रे तोरे? अवघड़ है का तै? अरे बाबू, तू हमें अवघड़ ओघड़ का बोलत बाटा? ऐसे जिन कहा, हमरे देखत हा सर्दी जुकाम बुखार कहिए सोत रहा, ढेर सारा व्रत एकरे पीछे छूट गई बा। हम सब व्रत के ना फल यही व्रत में खाबे। हमरे सब जमाने के हम सब भूखत रहे भाई, खाली एक गुड़ खाए के पूरा दिन बिताए ले जाए। का बताई सरवा, आजकल जवन जमाना आई गो बाटे न, केला के मौसम्मी के ना, एकदम जिंदगी नाश कइना है। कवित्र जिन सुनावा, जा लेके आवा। अब रुका, बुढ़िया कहाँ बा? देखात ना बाटे। पूछू सुरती उरती देख पहले जे बूढ़ा से पूछबा त बूढ़ा मना कइ देइहैं। पहले बुढ़िया बुला देख, सुरती उरती खतम बा का? अहे अम्मा! चला आई। अम्मा हो। अरे हे बाबू बुलावत हन, बिना बुढ़िया, बिना बुढ़िया के ना जाए पाई। देख न मार चैन उतर गया बा। पकड़ एका, पकड़, जल्दी चढ़ाव एका। बुढ़ाई जाए, चढ़ाव उढ़ाई पाई ना। एका पकड़े रे। देख गिरे ना। हम पढ़ावत है। ओ बूढ़ा। का भा? देखत ही। हाँ। केला मांगत है, मौसम्मी मांगत है, कौनो पेटम खाई 4-4 किलो केला मौसम्मी? का होए हो? हम जानत रहे अम्मा, बिना तोहसे पूछे हमें कुछ लियइहीं वइहीं नहीं, हमें खूब पता रहा। बुढ़ऊ खाली बेटवा कमाए कमाए दे, नोट गिन गिन थैली में रखत हन बस। हमार तोहार रहा, हम सब भूखत उखत रहे, गुड़ खाए के, सरवा खालू खाए के, बिता ले जात रहे दिन। हाँ। इनका सब केला, लमका लमका केला रहे। अब केला चाहे मौसम्मी चाहे, ओके बिना कहाँ इनका बाबू बहुत अंग्रेजी बोलत हन, तनी के न समझ के बोले। जात हो पहले टोक दे, देखा चैन उतर गए हैं। बाजारे में गहोत वहीं लाग भिड़ गए होत, मार मुराई गए होत, का बीता तोहर सब ऊपर? का? चढ़ाबू एका तू? वही बिना चढ़ाई दे बुढ़ऊ, साइकिल चलाए लेत है, चाहे ना चढ़ाई पाउत। टोक टाक करत हूँ, जहाँ जाए लगे त का टोक टाक करत हूँ? इतना डेरात हन त बुढ़ाई दाई का बाजारे से जहन, कान पैसा दे तू, हम जाई आपन लिया खाए पी ले। हट जा। हट जा। बतावत हूँ, केला खाए, केला, केला के नहीं तो हम मुँह बा। मनी आर्डर आए तो गिन के तू पैसवा रखत है, के लिया केलवा? चला, हमर जाए तो मैं टोक दे हऊ। उहे देखा भगवान के पूजा पाठ करा ना, उहो में ओरई लाग रहत है, ये सब उहो में तो खेरपतई रहत है। एक गुड़ खाए सारे पूरा दिन बिताए जाए, तो उनका केला, केला चाहे। गुड़ खाए जाए। पुतहुआ देखत ना, उहो भूखी बा। केलवा खाए बिना ना, तो जितना त्योहरवा अगवा कुल छूटा बा, उहे पूर करत हैं। उहे ना। तोहार का विचार बा ना पूर करी क्या? देखत हौ सेहत गड़बड़ाई गई बे, बुखार होइल यार। फलाने पटो अपना त अंदरे अंदर बुढ़ऊ बजारे जाते हैं, काजू बादाम औते होए, हमका बिना टोके ही करबू। ए बुढ़ऊ बिना तोहरे राइस बजारे ना आई गए, पूछ लेहन तब पतोह के लिए ही फल फ्रूट। फलाने के पटो बजार बुढ़िया गुड़ खाए के उ अपन पूरा दिन बिताए ले जात है। हाँ। इनका केला चाहे लमका लमका, हम ना ले जा सकित, हम ना जा केला ना, हम जात है। नहीं, तू पैसो जिन लेवा करा, कमाइए जिन लेवा करा, बस। काहे ना ले? ते नवा देत है नो ससुर, तू ही कुल देत है ताऊ, बतावा ताऊ हमें। अबे कमाए कमाए देहे जात हन, अबे तोहार पूरा ना होत, कहा था कई नवा देत है। साइकिल से ना चलित, बिक्की ले ले होइत। बिक्की ले ले हैं। सब देखत रहे हमार सब दोस्त यार सारे, सब बिक्की लेके आवत हन, खाली कहत हन, "का हो भैया बच्चन, का भैया तू साइकिल से आवत है?" अरे भैया का बताए, लवंडा सारे में बाटन जवन मेहरारू पीछे पगलाए गए हन, मेहरारू कुल ऐसे जाए कहत का बजरिया में सबसे? हम ना कही तो उन्हें कुल कहत हन। उन्हें कुल कहत हन। तू अपने जवनिया में काव के हे रहा तो हैं खरीद ले होता। जमाना में हम जवन कहीं ना है, तू ना करे होबू। हाँ, हम सब अपने जमाना में है सरवा, का बताई, अब बहुआ जी निकराऊ हमरे मुँह से। जा बहुबात ना होत बा, तोहर मन काहे लियाया और ना बहस जिन नाही, हमें चाहे, या तो हमें फल फ्रूट सब कुछ जौन जरूरत बा, कुल लियावे, या तो अब बेटवा कमाई मत ले। फलाने पटौक नहीं करा, तुमका फल फ्रूट सब कुछ लिया जाई। जैसे फलाने पटौक चला था, वैसे का करत बा फलाने पतोह? साँड़ भैंसा ले खेते में हर जोतत का? नाही, ओकर बात ना कहत है हर जोते के। तब का? जैसे उ चलत है, ओकर देखी देखे चला ना। हाँ भैया, के कब फलाने पटौक वैसे चलता है। देखत ना। अबहीं ना कुछ पिरियात बा इनकर, नाहीं त हरदम कहरते रहिहैं। कैसे बाजत हन खड़ा होइके। लेके आ उसकी तेल गरम करके रस कर यहीं मीत दे। अरे बूढ़ा मर जाता तू कैसो, हम आजाद से रहित। बता, बता। जात है बूढ़ा हम। बहुत स्ट्रांग बोलत है। जा। सुस्ती उस्ती बा कि नाहीं? नाहीं, कुछ नाहीं बा। ए जे जवन कहत हइन न, आए आगे पीछे। जा तू आपन ले ले जवन लेवइ के होए। हम जात है, का बताई, तो दे है ने एकदम। हाँ, तोहई नाहीं खाए के बा न, तू तो ही मारे पूजे छोड़ दिहू। हमें खाए के बा त कहत बाटू, जा बुढ़ऊ जा। बुढ़ऊ के रोटी बने के देब ना, अगर न लियान, बताए देत है। तो दे दे हो तू 200-400। कहाँ से दे देई? सारा कमाई तोहरे बुढ़ऊ के तो लगे जात बा, कहाँ से दे देई हम? जौन तोहार अतर खुशबुआ आवत है। अतर खुशबुआ आवत बा, कहाँ से अतर खुशबुआ आवत है? परधी त लाग रहा तू, एक्को मनई त नाहीं देखाई परतन दुआरे। हमरे लगा कुल आवत है। कबहू दे दे 1000, 2000, त हमरे लगा कुल आवत है। अबहीं 10,000 भेजे रहन, दुई बोरी यूरिया छिड़क के सारा पैसा धइल हो बिटिया के देबी ने। दुई बोरी यूरिया भरे के पैसा रहा, कहाँ से धइ लेबै? तोहरे बहस करे ढेर आवत, हटा। 10,000 यूरिया आवत है। आए रहा 10,000। वही बिटिया बिने मरत रही हरदम, राखी आए रही, लूट के लेके गइन है, अब नवराता में आए जाही, फिर पहुँच जइहैं। तो का करी, राखी आए रही, लूट के लेके न जाए, तोहरी के ने उलारत की आवे। भले गइन, भले लेके गइन। अरे हमरे उनकर बाप भाई देहन त लेके काहे न अपने बुढ़ऊ क कमाइए देवा कर तू, हमरे उनकर कमाई क्या देत हू? तो बुढ़ऊ क कमाइए जब लेवे के रहत लेहे रहन जा। बुढ़ना अपना सेब संतरा मंगाए के आड़े आड़े हुई भीतरे मड़ई मसक लेही, हमका बिना कहत हन बुढ़ऊ जिन लिया आया।